अरे यार प्रधान, फिर तू सोई गयो? वाह रे प्रधान, तोरे सोवाई से तो हम तंग आइ गए। प्रधान जी, प्रधान जी, जा यार, कुंभकर्ण के साढ़ू तुहीं लागे का। अरे प्रधान जी, अरे उठबा, कुछ आगे बातचीत हो भाई, सोबे करत यार। प्रधान जी, हाँ। हम बहुत उलझा हैं। काहे उलझा है भाई? गांव हमार, मौजा हमार, जनता हमार, तू काहे उलझा? अरे प्रधान जी, हम ई सोचत रहन, हाँ। कॉलोनिया एक्के आई बाय। हाँ। अब ओका दीन केका जाए? अरे यार सेक्रेटरी, का बताई तुम्हें, हम तो पढ़े नाहीं ना, लेकिन हमें जनता जिताए देस, हम प्रधान बन गए। लेकिन चुनाव में बहुत खर्चा किहे, और वो खर्चा के हमें भरपाई करे के बा। अच्छा, तो चुनाव के खर्चा तो हमें कॉलोनी के दमवा से निकाले के बा। कई ठोर आई बा कॉलोनिया? प्रधान जी, एक्के कॉलोनी आई है, लेकिन अब हमें दिमाग में नहीं आवत है कि दीन केका जाए। अच्छा, तो ये कॉलोनिया है? हाँ, एक्के कॉलोनी आई बा। तो 10 जने के नाव दे दिया, नौ जने से घूस ले लिया, डबल डबल। एक जने अगर 10,000 दइहैं, तो 10 नवाई 90,000 हो जाए, तो 80,000 हमें दे दे, 10,000 तू ले ले। और एक जने का कॉलोनी दे दिया, जेका कॉलोनी दे दीजिए, ओका डबल दाम ले लीजिए। एकदम सही कहे प्रधान जी, हम बहुत देर से परेशान ये से जा कर लिया, तू बिना मतलब परेशान है यार। कहूँ हम सोत रहन, तनी आराम करत रहन, हमारो नींद खराब किहा। 90,000 सीधे हमरे थैली में डाल दे, बात खत्म, जा। ठीक। 10,000 तुम्हें दे दियो। ठीक है प्रधान जी। घूस ले में ना चूका, बहुत घूस दे, खूब खर्चा किहे, चुनाव में हमार हालत खराब हो गया तब जीता ही। अब उतना पूरा दाम हमें अदा करे के बा। ठीक है प्रधान जी, हाँ, ठीक है। ठीक बा। सो, सो, आराम करो, सो। प्रधानवा कतना होशियार बा, कहत है कि 90,000 अपना मांगत है, तो 10,000 कहत है कि तू ले लेहो, 80 अपने झटकते हैं। चलो, अरे हमहू सेक्रेटरी होई, पढ़े लिखे हो नहीं, चूतिया तो बनाई दिए हम। अरे यार प्रधान, फिर तू सोई गयो? वाह रे प्रधान, तोरे सोवाई से तो हम तंग आइ गए यार। बाबा साबा खाए कुछ। प्रधान भैया, ए प्रधान भैया। अरे वो कहाँ इधरिया घुसी चली आते हो, बैठो। तू के हुआ? हम प्रधान के चमचा होई। अरे सेक्रेटरी होई, बैठो। बड़ी हुआ आई हैं, घुसरी चली आवती हैं। तुमसे मतलब ना है ना। ए प्रधान भैया। तुम्हें देखात नहीं प्रधान जी सोत हैं? तुमसे मतलब ना है ना, तू तो कहता हम उनका चिमचा होई। चिमचा नहीं, सेक्रेटरी होई, तू ऐसे पूछबे भाई है। क्यों? बोलो का काम है? प्रधान भैया, केतना सोवत है? अरे प्रधान जी, ए प्रधान जी, हाँ? अरे देखो केहू आए हैं ये। क्या है? देखो तोहरे गाँव में केहू हुए। अरे इसे हमें आराम नहीं करे देते। अरे प्रधान भैया, हम ही कहत ही ना। प्रीति? हाँ भैया, हमें तो जनता है। हाँ, तो चिन्हत है। प्यार से बोले भैया। चिन्हत है, हाँ बताओ, सब ठीक बा? हाँ भैया, ठीक बा। तब कैसे आयु? अरे भैया, हम कहा ना कि जनता है, हम बहुत गरीब है। हाँ। तो हम कहा कि कॉलोनिया हमें चाहत है। हाँ, कॉलोनिया तो आई है। हाँ, तो वही मतलब कि कॉलोनिया हमहू को मिले। लेकिन जनतिन यहाँ प्रीति कि चुनौना में बड़ी खर्चा लाग बा। अरे भैया, वो दिन याद करा जब जात रहा 10 जने के लइके, तो चाय नाश्ता हम ही करावत रहन हैं। हाँ, वो सब सही है। प्रधान जी, कुछ याद है? चुनाव में हमहू रहन ओटवा मंगावा में। हाँ। सड़िया नहीं मांगे रहन 5,000। हाँ। ध्यान दियो। जौन बीसा सड़िया तोहिन तो दे रहन बांटे का ना? तो बांट तो देहेन, काम रखेन थोरो। हाँ, तो है वो जौन सड़िया वड़िया आई रही, मैं वो पैसवा ना दे, का बताई। और दो तीन दिन के तगादा आवा, तो यह सोचे रहन कि कॉलोनी वोलोनी आए, तो अपन यही में एहरी वहरी कुछ होए। भैया, हम ना जानतन कुछ, हमका कॉलोनी के जुगड़वा करया, हमें मिले। अच्छा, तो सुना, हम बताई, हमरे सेक्रेटरी हैं और ये नहीं से बतलाए लिया और जौन कुछ होए अपन समझ जाए, ऐसी वैसी वाली बात सब। प्रधान जी, हम समझाए दी। हाँ, इनका तनकी समझाए दिया, हमरे गाँव के मनई ही, बहुत खास ही। समझी, ये तो कहत है कि हम इनके चिमचा होई। नाहीं भाई, हमारे सेक्रेटरी है, कारभार सब इनहीं देखत है, कागज पत्तर रजिस्टर इनहीं के हाथे बा। सब हमरे न हाथ सब इनहीं करी है। और हमारे बहुत खास मनई ही, चुनाव में फिर इनसे मतलब लागे और इनके कॉलोनी बनाए दिया भाई, हम कहते ही बनाए दिया, बाकी बात कइ लिया अपन। अरे प्रधान जी, आप चिंता ना करो। हाँ, का नाम है तोहार? हमार नाम प्रीति है। अच्छा, प्रीति, प्रीति। का तो घरा बना है ना? तो का करी, ओका ढकेल दी का? अरे हम ढकेले नहीं कहता, तू तो खामखा गुस्सा जात हो। कॉलोनिया तुम चाहिए है? हाँ। 3,20,000 वाली। और का? अच्छा, लेकिन देखो, अब का बताई, गाँव देश के प्रधान के हो, और प्रधान जनता है तुम्हें बढ़िया से, कॉलोनिया तुम्हें चाही। मैं चाहवे करी का? सुनो, लेकिन एहमा खर्चा लागी। कौन खर्चा? कौनो अगरबत्ती और कपूर लागी? अरे धीरे बोलो, बहुत जने आवत हैं कॉलोनी मांगे ता तोहरे गाँव से। कहाँ कुछ खर्चा लागे हमसे भाई, आगे सब बड़ा बड़ा अधिकारी बैठा है, 3,20,000 मिल जाए तो 40-50,000 चली जाए, घूस पास जाए दियो, खर्चा लागे। हमरे तो वो जौन कॉलोनिया मिली रही, ओमा तो ज्यादा घूस पास नहीं लाग है। अरे अब जनते नहीं हो, महंगाई इतनी है, बड़े बड़े अधिकारी आवत है, सब चेक करे, अब जानते हो 100 रुपया पेट्रोल डलाए में उनका काम बन जाए। हम तो सुने ही जेके जेके कॉलोनी मिली है, हाँ, तो ज्यादा खर्चा नहीं लाग है घूस पास। अरे हाँ, तो कब मिली रही? आज कतना दिन होइगा? वो 70,000 वाली पाए रही वो। देखा भैया, हम गरीब मनई है और जौन है हम इतना दे ना पाओ, आपन समझ लियो। अरे तो ज्यादा थोड़ो बात करता हन हम, बस बीडीओ का 10,000, बीडीओ साहब का दिए का है, 10,000 प्रधानो जी का मान लियो, इनके हटाए दी। 20,000 होइ गए। प्रधान जी तोहरे गाँव को इनका रहा दे दिहू ना, 10,000 बीडीओ साहब का होइ गए। हाँ, 10,000 होइ गए। हमसे बड़ा जने अधिकारी हैं, उनको नाम न लेबे, तमाम मनई आवा जात हैं, उन्हों 20,000 दे के उन्हें खत्म सा करो रहत है। 30,000 होइ गए। बस 30,000 में तो कॉलोनी पास पक्का, हम कह दें पक्का है। तो हमारे न रहे तो कहाँ से दी तुम्हें 30,000? अरे तो पैसवा आए, पैमा के बाद में दे दियो, केहू से उधार ले लियो, और क्या? अरे 3,20,000 कहाँ 30,000, दिमाग लगाओ, सोच लियो। हम सही समझाई तहान, एक काम करो, छपरा है तोहरे, जाओ उतिन डारो, और जौन छपरा धरे हो, जौन पाख उठाए हो माटी के, गिराई दियो, आज ही गिराई दियो। बिहान हम तो यहाँ चेकिंग लेके चला आउबे, फोन करी, तुरंत डीएम सीएम सब साहब को लेके पहुँच जाओ। कब देके पड़े? पैसवा कहूँ से उठाई लियो, पैसवा कलिया आउबे, वही बहाना हमें चुप्पे दे दियो। 30,000 बात ही है। जाओ, जाओ, गिराओ। छपरा उपरा सब टेल दियो, दवाला सब, सब। अरे, हम कहा तू चलते गिरवा देता, जल्दी हो जात। पागल वागल हो का? कॉलोनी देखता हम जुगाड़ो बताए दे हैं कि कॉलोनी तोहे मिल जाए, तब चली तोहे हम दवाल गिरवाई। तो भैया, आधी रात तू कहा तहाँ जा गिरा दे, तो कहाँ मनई पाई? अरे जाओ, गाँव भर का गुहार लगाई दियो, झूठे छपरा उपरा सब टेल दिए हैं, जाओ। बताई दियो, दवलिया में सांप निकरा है चार छह ठो, वही बहाने दवलिया सब टेल ली हैं। ये थोड़ो केहू बताऊ, हाँ, कॉलोनी मिलती है, इतना गिरवाई, तन जाओ, तैयारी बनाओ। चला, ठीक है। हाँ, जाओ, जाओ। जाओ, बहुत जल्दी मिले वाली है कॉलोनी। अरे, ए प्रधान जी, प्रधान जी। हाँ? 30,000 के जुगाड़ बनाए ले हैं। हैं? और का? कहाँ? लाओ, पैसा लाओ। अरे, मिली नहीं ना महाराज। ए सेक्रेटरी, झूठ ना बोला करा भाई। अरे यार। हमरे मौजा के पैसा तू ना खा भाई। अरे, तू ही खाए लिहा। हाँ। गए कहूँ पैसा के जुगाड़ लगावे। अच्छा। है नहीं, बहुत गरीब है, कहत है। तो कहिया दे? हम कहन जा दवाल टेल दिया। हाँ। छपरा फूंक दिया, उतनवा डारा। अच्छा। कहीं चला, हमसे कहते थे, पागल कहते, चला दवलिया गिरवाई दिया। हम कहन कहिया दे, कहबा? बिहान सुबह जुगाड़ बताए देन का। तो चला, ठीक है, बिहान सवेरे जब मिल जाए, हाँ। चला बिहान जुबेरगंज, एक ठो मेरी इतना यार पड़िया ले आए देते, हमरे सरियम नहीं ना। तो दूध सूध खाई, देखता है, ऐसा ही दुबराएगा ही हम। यार महाराज, हमहू सोचत हैं प्रधान जी, भैंसिया हमहू खरीदे के रहा। तो चला, पहले हम ले ली, ओकरी बाद में अब दूसरे बजट में फिर से आई तो फिर से तू ही दान लेवा देब। ठीक है, लेकिन बिहान से फोन करिहैं। तो चले कहे पैसा के जुगाड़ में हम चलत ही, थोड़े चलत हन, कोई अपन घर छपरा फूंक दिहे हैं, गिरा दिहे हैं। पैसा के जुगाड़ में चलत हन। लेकिन एक बात जाने सेक्रेटरी, हैं? हम भाई पढ़े लिखे नाहीं ना। हम संभाल लिए, टेंशन नहीं। लेकिन ये काम इका जाने कि कहूँ हमार गटई न फंसे। अरे हमरे रहते आप टेंशन न लियो। अरे तुहार तो बदली होइ जाए, चला जाबा, लेकिन हमें गौना वाले कूट रही हैं। अरे प्रधान जी, तू टेंशन न लियो। हाँ, कागज हम बाटन। कागज पूरी तरह से मेंटेन रख्या कि हम चार जने के बीच में हाथ हिलाए के वोट्स मांग सकी और केहू से कह सकी हम 1 रुपया ना ले, और ले तू आ, हम तो अपने हाथे ना लेते। प्रधान के सवाइन से हम परेशान वाले प्रधान। हमारे साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, बैठो, बैठो, बैठो। प्रधान भैया, राम राम। प्रधान गए। कहाँ का गए? सब पहुड़ा? सोवत हैं यार। सोवत हैं? हाँ, कैसे आयो? कलवनी के ताय आए साहब, सुने नाई है कलवनी। वही ताय आए, बड़ी परेशानी है, चुअत है मड़हा वड़हा। यार, तोहरे घर तो हम गवाहन, तोहरे मड़हा हइये नहीं ना। है साहब। अरे यार, एक दिन आए तू, वो तो हमरे जौन है भैया हन के आए, हमरे कहाँ, हमरे चानी नहीं आए साहब, हमें देखा ना आएगा है। दुई मंजिलवा जौन वही बना हो तो भैया का? हाँ, उनके सबके आए, हमरे का आए साहब, हमरे कुछ ना आए ना। अच्छा रुक, प्रधान से बात करे दियो हमें। करा जाए। अरे प्रधान जी, प्रधान जी। हाँ। अरे उठबा यार, तू हरदम सोबे करा थ्या। हाँ। देखो ये भैया वहाँ कुछ कहत रहे हैं। क्या है हो? राम राम प्रधान भैया। सोनू? हाँ, हाँ, सोनू, सोनू। का हो, बहुत दिन के बाद देखा ना जवान। हाँ, आयन प्रधान, तोहरन लगे बहुत जरूरत से आयन है, मड़ावा तो वड़ावा आज चुनौना में है, तोरे तेल लगावत रहे तो मिलत रहे। हाँ, हाँ। तब से तो नहीं मिले जवान। प्रधान पटवा मंगावे, हमार हम गरीब का पे रहा है पैसा से। भैया हो, हाँ, हाँ। तुम्हें याद है कि ना जब वोटवा मांगे आवा रहे ना? हाँ, पूरा याद है प्रधान, पूरा याद है, पूरा। तो खूब दारू पियाए रहन जवान। हाँ, दारुए पियाए रहे, खूब मजा आए गे रहे। मुर्गो खवाए रहन। हाँ, मुर्गो खवा और 10,000 वाली गड्डी ले रहे हैं। हाँ, प्रधान, हथवा छोड़ा जाए हमार। तो बताओ भाई, फिर अब हैं? हमारे लायक कौन सेवा बा? प्रधान, प्रधान, कॉलोनिया आई है। हाँ। कॉलोनिया चाहिए, हम हो गया एक ठौरे। तो चाहिए? हाँ। अब भाई का बताई, जनते है चुनाव में बहुत खर्चा लाग बा। हाँ, वो तो लाग है, ये है, सब देखा गा है भाई। हाँ, और नीचे से ऊपर तक ले सब जनते हैं। हाँ, सब कुछ जानते हैं। तो अब वह व्यवस्था अपन बनाए लिया। हाँ। और बाकी हमारे सेक्रेटरी साहब बनाए से बतलाए लिया। बतला लिया प्रधान, लेकिन हमें चाहिए। हाँ, बिल्कुल मिले हो। हम इनका समझा दी था। हाँ, सेक्रेटरी इनका समझाए दिया, कॉलोनिया इनका देवाई दिया, बहुत खास बनाई है भाई। बैठा, बैठा। चुनाव में फिर इनसे मतलब बा। बैठा, हाँ, बताई था हम। हाँ, बताओ। कॉलोनिया तुम्हें चाहिए? कॉलोनिया चाहबे करे हमें। पक्का देवाई दी? हाँ, पक्का देवाओ भाई, सेक्रेटरी कॉलोनिया साहब। हमरे हाथे में बा। अरे हाथे में बा। ये तो प्रधान के मौजे के बात रहत है, जेका कहत वही दे दीन जात है। आधा तो हमार हक है कॉलोनी। तो कैसे मिले, कैसे बतावा जाए हमें हिसाब किताब के? लेकिन हमें खर्चा लागे। कितनी खर्चा लागे, बतावा जाए। अरे आराम से बोलो भाई, केहू बहरे हो सुन ले। चला मजे से बोलते ही। देखा, तुम्हें वही 3 लाख वाली चाही। हाँ। देखो, बात यह है कि 10,000 बीडीओ के दिए के परे। 10,000 एनहू के दिए के परे। 20,000 है ये। बाकी हमको तो कुछ चाहिए। 20,000 है ये। अरे यार, हमरे आधा कॉलोनी हक में है, तो हमें 10,000 कहाँ लागे भाई? 10,000 इनके दिए भाई, 10,000 बीडीओ के दिए के है। हाँ। 20,000 हमार बनत, हमरे न हाथे में है। हाँ, टेंशन न लियो, लेकिन एक काम करो, 40,000 का जुगाड़ बनाओ। 40,000? हम जाने अरे साहब, देखा गा है का कंडीशन है हमार। हम आराम से बतलाई तहन यार, तो प्रधान हमार बहुत खास आदमी हूँ। देखा, हमें सब पता है, वो घर तोहरे है दुई मंजिला वाला, लेकिन इका हम जानता है, प्रधानों को पता है। प्रधान तो जानते हैं हमारे बारे में। लेकिन ये बात और केहू को ना कहो, 40,000 में डील भा है। यहाँ के जने 50-50 हजार दिए तैयार है। तो हम जनता यहाँ की पता ना ले, कैसे मिले सारे। चला ठीक है, एक काम करा, जो मड़हा कहा था, ओका जा फूंक दिया आज। ओका फूंक दिया। और सुना, तोरे घर में कई जने अहा? दुई भाई तो ही। दुई भाई अहा? दुई भाई ही। एक काम करा, एक्के जने के मिलत है, दुई भाई अहा, दुई जने मेहरारू हैं, वहाँ चार कॉलोनी देवाएन। घरो गिरा दिया। गिरा दिया। सही बात साहब, लेकिन कटिंग ना होवे के चाहिए, नहीं बहुत हम खूनी है। अरे यार, हम कह दें तो पक्का है। प्रधान साहब का पता है हमरे बारे में। सब हमहीं डील करी थे, जनते हैं, पढ़े लिखे तो हैं नहीं, खाली दिमाग बुद्धि गाँव वाली लगावत हैं। देखिए, मतलब हमरे बारे में सब जाना जाता है। अरे समझी थे, रतिया में यही तो, एक काम करा, चार कॉलोनी तोहे मिल जाई, मेहरारू के नाव देवाई दिया, दोनों भाई तोहरे, जो कुछ बना है और बहुत वो गिराई दिया। चला, ठीक। छपरा फूंक दियो। हाँ, हाँ। बिहान हम जाँच बैठवाई दिया, तुरंत कॉलोनी पास है। चल, देना है सेक्रेटरी साहब, मारा हाथ। या कॉलोनी 40,000 याद रखे रहो। हाँ, 40,000 दियब सेक्रेटरी साहब। ठीक, ठीक। लेकिन कॉलोनी नाहीं तो हम तोहरो हालत खराब कर दिए। अरे, हाँ? टेंशन न लियो, पैसा के जुगाड़ बनाओ बस। पैसा के जुगाड़ हम काल तुम्हें बना के दी थी। पहले छपरा फूंक दिए जाए क्या? छपरा फूंके के बदिया हम जाँच पाँच किया है। अरे, हम बिहाने पहुँच जाब, खाली फोन करे बस, सबका लेके पहुँच जाब। डीएम साहब का सबका लेके। नंबरवा दिन जाए। अच्छा, नोट कर लियो। अब प्रधान तुमसे डायरेक्ट वही प्रधानो से होई जे। नोट करो, नोट करो। हाँ। 00 000 5 100 302। चलो। नोट कर लियो। चलते हैं। हाँ, हाँ, चलो, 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 तैयारी बनाओ। जी, हमारे इनका नींद कब होना? हमहू बहुत परेशान हैं भैया। ये मारे हैं, एक वोटे में भाई जहाँ जाई मांगे इनके साथ ही। लेकिन बैठे कुर्सी पे चाय पिए के दे सोई जाए। लेकिन अब तू चलो, हम जुगाड़ बनाए ली, बिहान सुबेरन सब तोहार काम होई जे। चला। हाँ, ठीक, निकलो। अरे प्रधान जी। अरे प्रधान, उठबा यार? हाँ। हरदम, का भाई? हरदम सोबे करत है। यार, नींद ना पूरी हो, सेक्रेटरी का बताई हम। देखा। हाँ। सोनुआ के भड़काए दिहन। हाँ। हम कहन कि तू दुई भाई अहा। हाँ। दुई मेहरारू होइ गए घर में। तुम्हें चार कॉलोनी देवा दिया। अरे, बहुत बढ़िया। 40-40 हजार रुपये पड़ते कॉलोनी दे। हाँ, अरे, तो मजा आई। आती है 12। हाँ। 1,20,000 पहले कहे वो बताए, हम कहे जाओ तो छपरा है। हाँ। फूंक दियो सारे। हाँ। हम कहन जौन बना है दुई कमरा, हाँ, गिरा दियो सारे। हाँ, बस। हैं? हाँ। ये मंजिला दुई कमरा बा। बस। चार कॉलोनी के लालच दे दे हम। बस। अब बिहान है, अब देखा जाए अपन। अब गाँव से केहू आए तो कहीं ना कहे तो है ना मिले, सबका मिले कॉलोनी। सबका, पैसा सबसे ले जा। कॉलोनी एक आई। हाँ, कॉलोनी एक जने के दीन जाए, बाकी जनता है, तुम्हें 10,000 देबे, हम जाने रहे। हाँ, ठीक है, ठीक है।